देखा भैया, आपके बड़ा प्रशंसा सुने बाटी, जाना। अच्छा। गांव देश में आए हैं, आपके बारे में सब बड़ा बताए, लड़कियो आप सरकारी नौकरी पाई गई बाटे, बड़ा विवेकी, बड़ा सुंदर सुशील, हर एक चीज में, पढ़ाई लिखाई में पहिले से हम सब जानत रहे, बड़ा आपके नाम बाटे, बड़ा उम्मीद लेके आपके पास आई है महाराज। उदास न करिहैं, आपके का बाटे मांग जांच, आप अपने हिसाब से आपन व्यक्त करें, तब वही हिसाब से चर्चा आगे बढ़े को। जरूर, ठीक। देखा भैया, अरे आप लोग से का बताई, देवे वाले तो हमरे लगे बहुत आवत हैं, पता नहीं कितना का बोलत हैं देवे के, लेकिन उससे हमें कोनो फर्क नहीं पड़ा बा। आप लोग अगर आई है, बात व्यवहार हमहू आप लोग का सही दिखाता है। सोना आदमी परखे घली घड़ी और आदमी परखे एक घड़ी, लेकिन आप लोग जौन बा आई है, हमारे बातों व्यवहार सही जम गया बा, तो ज्यादा कुछ ना, 15 लाख रुपया और एक ठे गाड़ी, कौनो भी गाड़ी 10-20 लाख वाली, जौन भी आप लोग के शक्ति हो, वह हिसाब से गाड़ी दे दिया। ठीक बा? ठीक भैया, ठीक बा। तो बहुत ज्यादा ना मांगत है, जौने हिसाब से लड़कियों के सर्विसिये बा, हाँ। वो हिसाब से तो हमें ठीके लागत है। डन करा, हाँ? ठीक। डन करा, ऐसे रिश्ता मिले ना। ठीक। ठीक। भैया, हाँ। रिश्ता पक्का समझा। अच्छा, अच्छा। आपके मांग हमें मंजूर बा। अच्छा। अब ओकर कोनो टेंशन जिन ला, बहुत बढ़िया बाटे। अब हमार सबके रिश्ता समझा, आप पक्का एकदम डन समझा, 100%। बस भैया, यह हम उम्मीद करे चाहत है कि आप लोग के दुआरे अगर हम आई, हमार चार ठे मनई जे आवे, सम्मान रखत जाए, बस। एहमे कौनो कमी होए भैया तो तू बताया, हम सब चलता ही जाना। अच्छा। हम सबका आज्ञा दे। अब आज्ञा दे, हम सब चलता ही, फिर आप फिर कुंडली लड़का लड़की हम मिलाए के आपको फोन करब। ठीक है, ठीक भैया? ठीक, ठीक। चला भैया। भैया प्रणाम। जय सिया राम। जय सिया राम भैया, जय सिया राम। रिश्ता बहुत बढ़िया मिल गया, बस साढ़ू भाई से बतियाई ले, उनसे कह दे कैंसिल कराएं, बहुत मिली हैं। हेलो, हाँ साढ़ू भाई, मस्त रहा, मस्त रहा भैया। कोनो ये हम कहत रहे ना, जौन आप सदिया लेके आए रहे हमरे यहाँ रिश्तवा जौन बा, तो कुल सोचा विचारा अच्छी तरह ही हम, लेकिन लड़का लड़की का कुंडली दिया पंडित के मिलावे भी ना, तो मिलान भैया, उमन देखेन कहेन एक्को गुण ना मिलत, ना लड़का के ना लड़की के। जानत है आजकल के जुग जमाना बहुत खराब बा भैया, जब एक्को गुण ही ना मिलता, तो यहाँ जब आए के बाद कुल गुण मिले, तो ऐसे सदिया समझा कैंसिल ही कर देता मोर भैया। ठीक बा? अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा मोर भैया, ठीक बा। ओ चला, एक झंझट खतम होइ गया। 5 लाख रुपया देवावत रहन जौन भाई, यहाँ तो 15 लाख रुपया एक फोर व्हीलर मिलता है। साढ़ू न सारा पैसा रहे तो बहुत सब मिली है नात रिश्तेदार अपना के। अरे यार, रिश्तेदार का फोन आ गया। रुको जरा। हाँ भैया। हाँ भैया, पालागी। अरे मस्त रहा राजा भैया भी। भैया, ई कहत रहे कि रिश्तवा हमार आपके ना होई जाए। का? हाँ भैया, हम कहे थे कि वहीं की है, पंडित गुरु जी के लगे से आवत है कुंडली मिलवा के, कुंडली मैच ना खात है भैया, और ऊपर से जानता है नाड़ी दोष बतावत है, हमरे सब के नाड़ी दोष बतावत है, ना होता है। अरे राजू, तो कौनो दूसरे पंडिते के दिखावा, बढ़िया पंडित के दिखावा, कुल गुण मिले चाहे, ऐसे कैसे कहता है गुण ना मिलता है? अरे ना भैया, आप ना समझता है, हम सबे हमार प्रधान गुरु है, उनके अलावा सब ढूंढ लगे ना जाए तो गलत ना बताई है। जाना भैया, रिश्ता ना हो पाए, जाना भैया, माफ किया। अब जौन होए देखा जाए, देखा जहाँ सब होनी संजोग हो तो रिश्ता वही हो, तो भैया का करें? पढ़ाई भैया। चला भाई, अरे बप्पा रे, सढ़ुआ भाई के हरा की दिया, सदिया कैंसिल कराई दिया। ये ना कहत हन, एक गुण ना मिले, का बता। रुको, सढ़ुआइन के लगे फोन लगाई, वही कैंसिल। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हेलो। हेलो। हाँ भैया, सढ़ुआइन। हाँ भैया, पालागी। मस्त रहा, मस्त रहा, मस्त रहा। और? और सब ठीक बा। ई कहत रहे, जौन लड़किया के कुंडलिया दिखाए रहे पंडित के, हाँ, हाँ। ऊ पंडित बराबर ना आए रहे यार, ऊ पूरा उमन गलत ही बताए रहन, जानो। अच्छा। तो ऐसे जौन बा, हम दूसरे पंडित के, बढ़िया पंडित के दिखावा कुंडलिया, तो बताए रहे भैया, लड़की और लड़का के पूरा गुण पूरा मिला था, जौन बा नंबर 1 के बाद शादी कइ ले, जानो। देखा भैया, बताई ने, उ लड़किया के दूसर बियाह तय हो। का? हाँ, और लड़कवा आपसे कई गुना अच्छा बा, इंजीनियर है। हमरे लड़किया के भाग खुलिए, जाने? त अब आप दूसरी जगह आपन देखा, होइ ना पाए। अरे बप्पा रे बप्पा, का बताई, 15 लाख के चक्कर में 5 लाख के सदिया हमरे लड़कवा के बिगड़ गई, का बताई। इतनी बढ़िया शादी आ गई, ठुकराई है, का बा? लालच सबसे बुरी चीज होत। दहेजा दहेड़ी के चक्कर में परबे भैया, लड़िका बुढ़ाई जइहैं, अब कुछ होए ना, तो जौन मिला त मुट्ठी बांध के लेके शादी बियाह कइले भैया, जाने। ढेर कमाए के चक्कर में बर्बाद होइ गए हम, का बताई, लालच बड़ी बुरी होत है। चला देखत हई दूसर रिश्ता, नवो कोनो 1 रुपया देंगे तब हम बियाह मान लेबै।